आहा, मजा आइ गए जीजा, खिरिया बहुत मस्त बनाए हैं दीदी ना। हाँ हो साढ़ू, अरे मस्त काहे ना बना रहे, इतना आइटम डाले बा, देखत ना है मोटकी। देखत है एमा केतना काजू, बादाम, किशमिश, छुहारा, मुनक्का, तमाम मेर के मेवा मिष्ठान डारे बा, तो नीक काहे ना बनी। यही के मारा तो एक दिन के बासी होइ गए बा खिरिया, लेकिन अबहीं ओकर स्वाद बरकरार बा, तनिको खराब नाय लागत बा। अरे तो जीजा, खीर उर थोड़ो इतना जल्दी खराब होत है, एक दिन बनावत मनई तो हफ्ता भर खात है। हम तो कलिहाँ हचक के सात कटोरा खीर दाबे रहन, आ पूड़ी, आज सुबेरे से उठ के ये तीसरा कटोरा आया हमार। हाँ सारे, तुमका और कौन काम है बा? बस बनवारी घर सारे खाए रहा बस। काल मोटका करवा चौथ भूखी रहिन, तो हमहू भूखा रखवाए दिहिस मोटकी। यह जान लिया भैया, काल दिन भर पानी तक ना छुए दिहिस हमें मोटकी। देखत हा भैया, एक्के दिन के निराजल भूखे रहे, हमार आँती आँती सब पचक गए बा, गाल वाल देखत हा एकदम चुचुक गा बा। ए भाई, करवा चौथ का ससुर मनसेधू जीव के गति। अरे बनवारी बेटवा, अरे का चलत बा हो? ई का कलिहँ क बसिया खीर खात हो तोहरे सब? ओ तोरी भिखमंगा कैसी तैसी, सारे आइ गया तोहरे सब मंगनी मांगे, सबेरहिन सबेरहिन। अरे काल तोहरे सबका समझाए रहन कि हमरे मुहारे देखाई ना पड़े दोबारा, सारे तोहन फिर से आइ गए रे। अरे बनवारी बेटवा, काहे गुस्सात है इतना? हमरे सब कुछ मांगे ही ना आए ही आज तोहरे घरे। हाँ भैया, बहुत जरूरी काम की ताय आए ही हमरे सब। अरे बनवारी बेटवा, ये जान लिया तोहरे फायदा वाला काम हमरे सब लइके आए हई। हाँ, हमरे फायदा वाला काम? अरे कौन काम हो छेदी काका? बस बनवारी बेटवा, यही सुखवा का बियाह तय करवावे के बा जान्या। सुखवा का बियाह? ए, ऐसे सारे चिरकुटवा से कौन लड़की बियाह करे? अरे, कई सारे मुँहा देखत हा, कौन लड़की का पसंद कइ लिहिस? अरे, इस साले सुखवा की चिमगांडी ये शकल है, इससे कौन लड़की बियाह करेगी? अरे बनवारी बेटवा, मजाक ना उड़ावा सुखवा बेचारे के। अरे भैया, इतना बेकार ना है मुँहा बा हमार। अब थोरी थोरी चेहरवा साफ होत बा, देखा देखा, हरिया फेयर एंड लवली लगाई थी रोजे हम। धीरे धीरे हमहू बढ़िया होइ जाब, हीरो खान लागे लागब। अरे सारे फेयर एंड लवली बनाए सब हीरो बने लगते तो हियाँ बनवारी पांड़े बैठा ना रहते घरे, हमहू अब तक कौनो पिक्चर बनाए होइत। अरे साला फेयर एंड लवली लगा के हीरो बनने चला है। अरे बनवारी बेटवा, काम के बतिया सुना, ई फालतू बात ना करा। ई सुखवा कौनो लड़की पसंद किहे बा जान्या, तो वही से बियाह करवइया बा, तो वही लड़की के घरे के वाले से चल के पूरा बात फाइनल करवावे के बा तुहें। और जौन दहेज वहेज मिले, सुखवा कुछ दहेज वहेज ले ना, जौन सब रहे दहेज तोहार होइ जाए। और भैया, जौन तिलक उलक पे पैसा गिरे, वह सब तोहरे रहे। हाँ, बस तुमका फाइनल करवाए दिए के बा हमार बियाहवा बस। और तो और हमार बियाह करवाए देबा तो अलग से हम तुमका 11,000 नगद दियब। अरे 11,000 नगद? अरे काहे ना फाइनल हम करवाए देब यार सुखे, तू काहे चिंता करता है? अरे छेदी काका, सुखे यार काहे खड़ा तोहरे सब, बैठा, खटिया रखे है राजू तोहरे सब की ताई। बैठा बैठा, अबे खीर मंगवावत है चुलबुला क माई से, बैठ के खीर पिया, पहले बात होए धीरे धीरे। अरे चुलबुला क माई, ए चुलबुला क माई, ए चुलबुला क माई, दुई कटोरा और ले आ खीरिया तो। या देख सुखे भैया आए हैं, छेदी काका, इन्हों सब की ताई ले आ तो ला, दे खीर पिए इन्हों सब। देखे छेदी काका, पैसा के नाव सुनते सार बनवरिया केस रंग बदलिस। हाँ तो सुखे बेटवा तो चिंता ना करा, हाँ, तोहार बियाह करवावे के ठेका हम लियत हई। लड़की घरे वाले से बात हम करब फाइनल, हाँ। अरे जब तक बनवारी पांड़े हैं तोहरे सबका कौनो चिंता करे के बात ही नाहीं ना। अब की लगन में तोहार बियाह हम करवाए देब, हाँ। ए यार सुखे, तुम चिंता मत करो, मैं भी हूँ तुम्हारे साथ। चलो, मैं भी चलूंगा लड़की वाले के घर से बात करने। हमहू कुछ खर्चा पानी दे दिहा, हम तोहार बात फाइनल करवा देब, हाँ। हाँ हाँ, ठीक बा साढ़ू, तू लइ लिहा कुछ खर्चा पानी, बस हमार बियाहवा फाइनल होइ जाए बस। अच्छा छेदी काका, कहाँ के लड़की आए हो, कौने जगह का है जो सुखवा पसंद किहे बा? हाँ बेटवा, ई तो हमें ना बताए बा ई सुखवा, यही पूछ लिया। अच्छा छोड़ा, चाहे जहाँ क होए, अपने जिला क होए चाहे दूसरे जिला क होए, हम बात फाइनल करवाई देब, हाँ। सुखे बेटवा, तू चिंता जिन करा जाना, अब बनवारी पांड़े तोहरे साथे हैं। तक सैकड़न बियाह हम करवाए हैं, अगुआ बना है, तोहरा अब की फाइनल करवाई देब। बस दक्षिणा वक्षिणा थोड़ी एडवांस में दे दिया, ठीक है? हाँ हाँ भैया, दक्षिणा क चिंता ना करा, दक्षिणा हम एडवांस में दे दियब। एक तय आपन 2 बीघा खेत हम बेच देहे हई, बस हमार बियाह करवाई दिया बनवारी भैया। अरे सुखे बेटवा, बनवारी पांड़े तुहें जबान दिया तहन, तोहार बियाह फिक्स बा तो फिक्स बा अबकी। अरे केका यार बियाह फिक्स करवावत हा? अरे चुलबुला के माई, सुखे भैया बियाह करत आए। हाँ, सुखवा लड़की वड़की देख लेहे बा, बस बात फाइनल करवावे के बा लड़की घरे वाले से बात कइके। अबकी यही लगन में बियाह करवाए देक बा सुखे भैया के। हाँ भैया, जल्दी, जितना जल्दी होइ सके उतना जल्दी बियाह हमें करे के बा। चट मंगनी पट बियाह वाला सिस्टम करे। अरे सुखे भैया, ई तो बहुत बढ़िया होई, बहुत खुशी की बात है कि तोहार बियाह होइ जाए, हमरो सबका नेवता खाए के मिले। बफर सिस्टम करवाया सुखे भैया, है बफर सिस्टम। हाँ हाँ भौजी, जवन सिस्टम कहबू तवन सिस्टम करवाउब। खाए पिए के ताईं एकदम बम्पर व्यवस्था रहे, बम्पर व्यवस्था। डांस करे के ताईं बढ़िया डीजे लगवाउब, बड़का वाला। अरे तब तो डांसवा हमहूँ करब हा सुखे। अरे सढ़ुआइन, तू ही तो मेन हुआ, तोहरे बिना कहाँ बियाह हमार होइ पाए। बस बड़की भौजी, बनवारी भैया, तोहरे सबके आशीर्वाद चाही, बस हमार बियाहवा होइ जाए। अरे भैया, हमरे सबका फुल सपोर्ट बा, हाँ, फुल सपोर्ट। हाँ सुखे बेटवा, बनवारी पांड़े एंड फैमिली के पूरा सपोर्ट बा हमरे तरफ से। हाँ, तो बनवारी बेटवा, जब सब राजी है तो अब लड़की अखियाँ कहिया चले के बा देखे, बात करे, वह डेट ओट फाइनल कइ लिया, फिर निखरा जाए अपने सब, चला जाए, फिर तय तमाम होइ जाए बात बात कहीं। अब सुखवा इतना जल्दी आने बा, तो यस करा, बिहाने परसों में चला जाए, जाना, बिहान परसों में से कौनो दिन फाइनल करा। अरे छेदी काका, बिहान परसों का, जब सुखे भैया जल्दी आना है तो बिहान परसों का आजे चला फिर, अबहीं तो टाइम हइये बा। हाँ, हाँ, चुलबुला पापा सही कहता है। देर ओर ना करा जाने, जितना जल्दी हो सके सुखे भैया के बियाह करवावा, नेवता खाए के मिले। हाँ तो बतावा सुखे बेटवा, फिर आज निकरा जाए का? अरे छेदी काका। अरे यार सुखे, इतना काहे सरबात हा? निया काम में देरी नाहीं करे के चाही। चला आजे चली और लड़की के घर वाले से बात कर आई फाइनल। हाँ, तौने अगले लगन में बियाह होइ जाए। हाँ सुखे बेटवा, सही कहत है बनवारी। चला आजे चली जान्या। आजे लड़की घरे वाले से बात फाइनल होइ जाए, ओकरे बाद बियाह जल्दी जल्दी तौने होए तोहार। अरे तो छेदी काका, कहूँ जाए के जरूरत ही नाहीं ना। अब हमहू यहीं है, लड़कियो यहीं बा, लड़किया घरा वाले यहीं हैं, तो यहीं बात फाइनल कइ लिया। अरे सारे, काव कहत है रे सुखवा, तैं लड़किया यहीं बा, लड़की घरे वाले यहीं हैं, काव कहत है सारे, हमरे कुछ समझ में ना आवत बा। अरे छेदी काका, नहीं बनवारी के सढ़वाइन से हम बियाहवा तय करे के बात करत हई। बनवारी के सढ़वाइन हमें बहुत पसंद हईन, हम इन्हीं से बियाह करब। तू ऐसी तैसी। अरे सुखऊ, तू हमरे सढ़वाइन से बियाह करबा? अरे अपन मुँह देखे हा मुँह। सारे हमरे सढ़वाइन के जूती के बराबर ना है ना सारे तोर मुँह। सारे बियाह करे चला हमरे सढ़वाइन से। भाग सारे ये हमरे घर से। उठ सारे खटिया पर से हमरे। अरे बनवारी भैया, हम तोहरे सढ़वाइन का बहुत खुश रखब। हमार बियाहवा करवाए दिया अपने सढ़वाइन का, उनका हम रानी बनाए रखब, रानी। अरे खुद तो नौकर रहा सारे, चला हन रानी बनउबा तू हमरे सढ़वाइन का। अइया काटे सुखवा, तो सोच कैसे लीस कि हम तैसे बियाह करब? तो तैसे बियाह करे से पहिले हम जहर खा के मर जाब। पिछखपड़ा यस मुँह ले, हैया काटे चला है हमसे बियाह करे। हैया काटे सुखवा, अब बुढ़ऊ, आपन भलमनसी चाहा तो कल्ले नहीं खसक लिया, नहीं तो हमार खोपड़ी खराब बा। अब्बा लइके ही जूतियावे लागब ना, चप्पल चप्पल मार के अब्बा तोहरे सबका मूड़ फाड़ दियब। अरे दुल्हन, ई हमें नाय बताए रहा सार सुखवा कि ई तोहरे बहिनी से बियाह करवैया बा, नहीं तो हम ना आइत हो दुल्हन। साले अपनी भलमनसी चाहते हो तो निकल लो यहाँ से कल्ले में, नहीं तो अभी लाकअप में ले चल के साले पिछवाड़े पे इतना लट्ठ पटाऊंगा ना, जो साले बियाह करने का भूत सवार है सर पे उतर जाएगा। ए सारे सुखवा, चल भाग, नाहीं तब जूता लात पर देर नाहीं ना। अरे रह जा छेदी काका, हमहू आवत हई।